ए भैया। No, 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 no. उधर, उधर, ए, उधर, उधर। कहाँ मेहरारू लेके जात रहे हो? हमें का पता कहाँ बैठ गई है। जल्दी चलो, हुआँ बारात विदा होए वाली होए। हाँ, तू ना जाबू तो हुआँ बारात विदा ना होए। और तोरे जीजा से धीम तेज ना से साइकिल से मार चले। जाके बैठो, साइकिल साफ कर ले, तब लेके चलबे। मार जल्दी आए, पता नहीं खाइन पीन के सवेरे वैसे बहरी आ लिए थे। नैहरे के नाव ले लियो बस, तुम तैयार हुई जइहैं। हाँ, बहुत निक साइकिलो बाय तोहार, जल्दी साफ करो। पापा, ये लो पंप ले आए। पकड़ो। देख, देख, होइ गए। जब इनका कहूँ जाए का होत है, तब इनके हवा पानी भरे का होत है। होइगा, लेके आओ, देखो, ले दे के आओ पंप जल्दी। मार जल्दी आ, नैहरे के नाव ले लियो बस। पापा, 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 हमहू चलबे। उधर, उधर बैठ। पीछे चल। बहुआ रोड पे बैठोगे? बैठ ले हैं, लद ले हैं। थैया खाए ले हैं दोनों जने। लात लेके चलो। एक नाव ले लियो बस। नैहरे नाव से जाकर चाड़े रहा था। नैहरवा तक पैदल चलबे या कहूँ बैठलबो करबो? नान भरे के गदहा रहा, वहू पैदले चले। अरे महारानी, पक्की पा आई जाओ, किंची दूर चले के नहीं पड़ा, गोड़ पिराए लाग इनके। गा बैठाए लियो, आओ जल्दी से, वहाँ पक्की पहुँचो, बैठाई ता है। ये आदमी के साथे कहूँ जाए के नहीं मन कहत है, 2 किलोमीटर होइगा पैदल चलत। जीजा आए रहे तो खैयस कह दिहिन, जाए नहीं दिहिन कहूँ। किंचिन भरन थक जइहैं, यहाँ पहले मनई पैदल जात रहा। मम्मी, अब हम पैदल ना चलब हो गए। चलो, चलो, अब्बे हुआँ रोडे पे बैठी हैं, कहा था। चलो। आधा किलो कीली फेंक के आवा हन। अगर हुआँ केहू के बाइक या साइकिल पंचर होए, तो शॉर्टकट के चक्कर में ही कहीं जाए, पंचर यहीं बनवाए। हे भोलेनाथ, भेज दे दो चार दस आदमी आज। पंखा कूलर से ना गरमी जाला, सारा मेकअप हमर सही झुराला। कबो गलती से, गलती से लइहा ना पड़े। आओ जल्दी से। बैठ चल इधर। पता नहीं कितना मोट है बा, कौने चक्की का आटा खवावा देखा। ये दुआर मान तो हर खराब के बा, बैठबू अब। उतना देर होत बा हुआँ। बैठी हूँ? हाँ, चलो। लाद, लाद ले चलो, ससुरारी बात न हो, तुम जाइत ना। काहे उतर गइस रे? गड़त बा और का। इतना सुकुवार रहे हो तो अपने बाप से कह दे रहा गाड़ी दे देते। अब जौन बा हमरे कह भी चलो, चाहे गड़े चाहे कल्लाए। बैठो, अच्छा चले के होए तो। तोहार मुँह हो रहा गाड़ी पावे वाला कि देबन करते। नीक सुख जात रहन जीजा के साथे, लेकिन खैयस लगाए रहिन। लियो, जौन अब लाग रही वही भवा। दग ग टायर। कमजोर टायर रहा, बैठ गए दोनों जने। थरिया बन खाए रहे, हुआँ तो नहीं करी है। नैहरे जात है नहीं। कहूँ यहाँ साइकिल की दुकानो न मिले। तू करके सारा गाय बिन फालतू तैयार होके चला आए हो। तोही कहीं क्यों के बैठा? ए भैया, ए, यही गदहरवा ले जाते हो, चौराहा छोड़ देते हो, लकड़ी की दुकान में लकड़ी के। अच्छा, ठीक है। हाँ, बैठ, निकल जा। वहीं छोड़ दियो, चला जाइए वहीं। मौसी से कह दियो, ले जाइए, जाओ। कहो, जीजा के लगे फोनवा कइ दी, वह कहिन रहे कि कौनो दिक्कत होए रस्ते में तो फोन कइ दियो हमरे पास। का जीजा के फोन कइ दियो? वका फोन न करियो बस, बहुत चटक महेंद्रा है। वो जानत तुहे ले जाए के आवा रहा, एहसान करे आवा रहा, सिर्फ तोहरे ताई आवत है, समझ नहीं पउती। जीजा के लगे फोन कइ दियो, ओका देखी तुम्हार खूने खौलत है। बड़ी जीजा वाली हैं। आओ देखिए, पहले पंचर दुकान कहूँ मिलत, बनवाई खा। हम पंचर साइकिल लेके थोड़े जाब ससुरारी। आओ, बहुत ज्यादा दूर नहीं ना, साइकिलिया बनवा ली, चली। ये शॉर्टकट आया हो। सारा मेकअप हमर सही झुराला। कबो गलती से, गलती से लइहन रे सिरा जी। ससुरारी जाता है ये, हवाई चप्पल पहिन लिहिन, फटई शर्ट पहिन लिहिन, पगड़ी बांध लिहिन सर पे। हमरे जीजा का देखो, एकदम मेंटेन होइके आवत है। ये आदमी के साथे कहूँ जा शर्म लागत है हमका। अम्मा को शादी न पड़त तो हम कहूँ जाते ना। अब भुनुन भुनुन ना लगाओ, तोरे ता पिकअप ना आए घर से। आए रहो जल्दी, ई शॉर्टकट पड़त है। वो साइकिल दुकान है आगे, आओ। No, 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 no. थक गए भाई, हमें तो पता रहा कितना नाटक तोरे आवत है। अब जीजा के साथे आवत होतू ना, थका मांदा ना लागत तोरे। तोरे भाखा लाग है जोन पंचर भई भाई। आओ जल्दी सुट के। भैया पंचर बन जे। बना दे तो भैया, बड़ी दूर जाए के रहा। अबे लंच टाइम है हमार। Lunch time? लेकिन कुछ खात तो नहीं हो भैया। खात नहीं तो का हुआ, लंच टाइम तो है। और लंच टाइम में हम कुछ नहीं करते भैया। ये क्या है? अरे यार, हमार मेहरारू आ यार, जैथन ससुरारी नौता पड़ा बा भैया, यस तेस थोरवा के हो। वही रोडवा पे मरी के रहा, कीली फेंके रहा, होई के साइकिल पंचर। अब शॉर्टकट हम कहेन भैया, है के निकल जाई। और हेरत रहेन, "हे मोर भैया, बना दे तो चला जाइत यार।" बार बार मेहरारू लगे फोन आवत बा, कहूँ हुआँ तलवा दुआरे जात है, कहूँ हुआँ बतहुआ निकरा बाटे, खैयस मचाई बा एकदम यार। अच्छा, अच्छा, यही तो बुद्धिमानी काम कियो भैया, जो शॉर्टकट चलायो तू। हाँ। तुरंत बना देथन, लंच वंच बादी में हुए। आओ, आओ भौजी, बैठो, आओ। आओ, आओ, बैठो तो भौजी। आओ, लाओ, बना दी, लाओ। यही मारत है दुकान खोले हम तो सबके सहायता का, है ना? साइकिल वाइकिल के अब जमाना खत्म हो गया भैया, गाड़ी ले लियो, दुनिया गाड़ी चलत है। अब भौजी की बात रही तो पंचर बनाए देने, हम साइकिल का पंचर नहीं बनाए भैया, है ना? अरे बनाओ यार, बनाओ भैया। बहुत पुरान साइकिल है ये यार, कबाड़ है एकदम। अरे यार, साइकिल बनाओ तू बस यार, बेइज्जत ना करो यार मेहरारू के सामने। बाबूजी, आजकल का जमाना साइकिल वाला नहीं ना, थोड़ा समझाओ, गाड़ी घोड़ा ले लिए। क्यों साइकिल चलत आजकल? हम तो कही थे कोनो पुरान धुरान देख के ले लें एक ठू। पता नहीं क्या। चल लिबरवा काम। अरे यार, तू साइकिल बनाओ भाई, तू दोनों परानी के बीच में खैया से ना लगाओ करकसा। सबेरे से मुंह फुलाए बा वही गाड़ी ताई यार, काम करवा अपन। भौजी कुछ बोलत नहीं है काहे का? तू घूंघट काट पहले, घूंघट काट। यार तू नीक सिक साइकिल बनाओ भैया, काहे खैया से लगावत हो यार दोनों परानी बीच में? नहीं सुख जाए तो ससुरे रह ले यार। हम भौजी जौन बात का को साफ कही थी, यही से हम पीत रही थे। बाकी तू जानो तहार मैटर है, केहू नात रिश्तेदार आओ होत कह दो ले जाते, गाड़ी से छोड़ देते, नहीं रहा अपने तो। हुआँ साइकिल से परेशान के हो फालतू मा। जल्दी बनाओ भैया तू बस। हमें चार पैसा भूख नहीं बाटे भैया। बना दीथे, बना दीथे भैया। ए, यार, पकड़े रहो तो। धक धक धड़के, दोनों आँख फाड़ के, दिलवा भइल कौमा, पतर की चुम्मा दे दे, पतर की चुम्मा। ए भैया, ए, तू साइकिल बनाओ यार, मेहररुआ हमार ना घुइरो यार। तुहका हम 50 दाईं कहित है, कहूँ जावा करो तो लाली सिंगार न कइके जावा करो। लाली लगाए लेहे, बार खोल लेहे, चुरैल अस बन के जइहें। तू आपन काम करो यार, पंचर बनाओ। नइहरे जात है नहीं, वहाँ तोहरे बियाह करे के बाय, टीके टक्के हैं। बहुत मजाकिया हो भैया तू। भौजी, काहे ना बोलते कुछ तू, काहे चुप है? का बोली? हमार जीजा आए रहेन, एक सौ उनके साथे जात रहेन, तो खैयस लगाए दिहिन। और वो घर से लेके आवत है, 2 किलोमीटर चलाए के आए, ओके बाद साइकिल इनके दग गए। और दसन बार सबके फोन आए चुका, अम्मा फोन करिन, बाबू फोन करिन, बड़की बहिनी हमार पहुँच गई, जीजा दुई बार फोन करिन। जीजा कब्बे फोन करी, यही लागे आई हैं, और एक टुटही साइकिल लेके चलत है, ससुरारी जात है ये, हवाई चप्पल पहिन लीन, पगड़ी बांध लीन है, को कहे ससुरारी जात है। भैया, ये आदमी के साथ हमका कहूँ जाब शर्म लागत है। और ये इनका देखो, ससुरारी जात है, ये लागत है कि ससुरारी जात है। तुहिन बताओ भैया। नाही भौजी, ये मैं ससुरारी नहीं जावा जाता है। हम ना जाब। लियो अपन बैग लियो, लाओ हमार साइकिल। कै रुपया भाई तोहर बताओ? जाओ तो बुला लियो जीजा के अपने, जाओ। आए तो रहे ले जाए। जाओ, हमरे साथे कहूँ जाए ना तू। कै रुपया भैया तोहर बताओ? 20 रुपया। उधार ना होए? नाही भैया। दियो अपने पर्स से 20 रुपया, लिहूँ घरे। उठाओ, मुँह ना फुलाओ, चलो। ना देब हम पैसा। देखा तो अब ये ससुरारी जाता है, इनके पास 20 रुपया नहीं ना, ससुरारी जाता है, ये शकल दिखाए जाता है अपन। ना देब हम पैसा। कहाँ भौजी तू फंस गए हो इनके साथ के? जाओ भौजी, तहार बात है, ना लिया 20 रुपया। ना भैया, ले ली। एक काम करो तू, पहले घूंघट काढ़ो, बताई। जेहन देखो साला मुँह उठाए, एक ताना मार के चला जात है। बस वही दिन तोहार जिजवा आवा रहा, हमारा साइकिल वाला मारत बा ताना। पता नहीं कितना खूबसूरत होइ गए हैं सबही, हमरे मेहररुआ पीछे पड़ा है। घूंघट काढ़ो, बताई। घूंघट काढ़ो, साइकिल पे बैठो। और केहू देखे के नहीं ना यार बाहर। और बड़ा काढ़ो, जब दिखाई पड़े सबका कौन, और बड़ा। इच्छी भरे घूंघट काढ़े हैं, जिन नहीं साड़ी पहन ले हैं, सब दिखाए, पता नहीं किस घूंघट काढ़ा थे। हाँ, अब ठीक बा। लेकिन देखो तो हमरे मेहरारू पीछे पड़ा रही। उतरो। Oh no! और लंबा करो, फिर घूंघट उठा ली। घूंघट उठे के ना चाहिए तोहार। यही ठा रहा हूँ, थोड़ा बाथरूम कइ के आई था। हाँ, बस पहुँची बाटे थोड़ी देर में। ठीक, ठीक, ठीक। ठीक बा, कौनो बात नहीं। ठीक, आओ। ठीक, चलो, चलो। No, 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 no. ए भैया, हमार मेहरुआ यार, उतार, उतार, ए, रुको, उतर, उतर, उतर। कहाँ हमार मेहरुआ लेके जात रहे हो? हमें का पता कहाँ बैठ गई है? अरे यार, मेरा, चल उधर। और तुम्हें अपन साइकिल और दूसरे की साइकिल नहीं जाना पड़ते, बैठ गए उन लब्बा से। तुहिन तो कहत रहे घूंघट काढ़े रहो, और बड़ा, और बड़ा काढ़ो। अरे तो अपन साइकिल दूसरे की साइकिल तुम्हें नहीं जाना पड़ते। बैठो, अच्छा महारानी, अब दूसरे की साइकिल भाग के चली गई हैं। बैठो, यही आप जब लाग जाते, और किस ससुरारी मेहरारू है नहीं।